भैया बाबू लोग, तोहे लोग सोचत होबो कि कलुआ आज यहाँ काहे बैठा बा। तो नाई जनते हो, परसैया हम फुलगेना से मिला रहेन, तो हमार मम्मी गोहराई लिहे रही, तो बढ़िया से बात होए नाई पाए रहा। यही के नाते वन्हे हम कह रहेन खरही के लगे आइके मिलियो, तो खरही के लगे जानत हो हसाइत बड़के बप्पा पर बहुत हसाइत खरही के लगे बगीचा बगीचा में घूमा टहरा करत हैं। यही के नाते वह नाई हम बुलाएन हैं वन्हे। यह बुलाए बाटी हम, हम कहेन वही पुराने मड़ई के लगे आओ, और ओकरे बाद में वहीं आराम से मंडिला के लगे बैठ के बतियाई जाई, और यहीं गाय भैंस ही खियावा पियावा करबे, और केउ जानी नाई पाई, केउ पूछी तो कहि देब गए रहन मड़ई पे। सही दिमाग लगाए हैं कि नाई भैया बाबू लोग, आपे लोग बताओ। लेकिन अबहीं आए नाई फुलगेनमा, कहाँ रहि गई? तौधिक हम आप लोग के ठो गनवे सुनाई दी थी, जौधिक फुलगेना नाई आवत ही। अरे बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, सोई गयो बालम, सोई गयो बालम, सोई गयो बालम, सोई गयो बालम। अरे बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम। अरे सासु सोवै अंगना ससुर जी दुआरे, सासु सोवै अंगना ससुर जी दुआरे, अरे नन्हका देवरवा के पहरा हो रतिया सोई गयो बालम, नन्हका देवरवा के पहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, सोई गयो बालम, सोई गयो बालम, सोई गयो बालम, सोई गयो बालम। अरे बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम। अरे बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम। जेठ सोवै अंगना जेठानी दुआरे, जेठ सोवै अंगना जेठानी दुआरे, छोटके देवरवा के पहरा हो रतिया सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गयो बालम। अरे फुलगेना, का हुआ? अरे यार, हम तुहैं बढ़िया प्यार से गोहराई थे, फुलगन्ना, फुलगन्नू, बाबू, सुमना, तू यस गुस्साई के बोलत हियो, जैसे हम कुछ कह दिए है, कहा तू का भय? देखो कल्लू, बुरा ना मानो, जानियो, अपने लोग के यहाँ ऐसे बोला जात है, जतो आदमी के प्यार से बोल देबो ना, तो वे मूड़े पे चढ़ जइहैं, बैठे लगिहैं, यही के नाते बोलेन है। देखो भैया, सुन लियो, सुन लियो भैया, देख लियो, आज पक्का देख लियो, मेहरारू जौन होती ना, अपने धर्म के एकदम पक्की होती है, मर्द ना, अब काव कही जाए दो रहे, ना, ना कहवाओ। तोहरे ही लोग के चलते ऐसन हुअत बा। हाँ, ना कहवाओ, रहे दो, अब ना कहवाओ। अच्छा कल्लू, तुहे ई बताओ, तुहे अब मंडइलवा किनरवा के कहिस बैठे के? अब्बे मंडइलवा खसक जाए, गिर पड़े और तू चटाई जाओ, और जतो तोहार हाथ गोड़ टूटा, तो हम बियाह तुसे करब नाई, जान लियो, करब नाई बियाह, इहो जान लियो। हम जाई के ढुरकुलिया से कई लेबे बियाह, लेकिन तुमसे नाई करब। हाँ तो फुलगेना, एक बात इहो नोट कइले, जतो तू वसे सारे ढुरकुलिया से बियाह करियो ना, वसे बियाह करियो ना, तो जान ले ओकर बगिया वाला हम मड़ई फूंक डालब, सारे ओकर घर दुआर कुल फूंक डालब। हाँ नाई तो बगिया वाला उनका हम घर ना फूंकन तो कहियो का हम घर बर्बाद कइ देब, पूरा गांव फूंक देब, तबाह कइ देब, बर्बाद कइ देब, जान लियो। एक बात बताई दी कल्लू, तू कुछ ना कह पइबो, तू कुछ ना कह पइबो। अब तू यहीं देख लिहो, यहीं हमार बियाह होई और हम मारुति में बैठ के जाब, और तू यहीं मड़ई के लगे बैठ के टुकुर टुकुर, टुकुर टुकुर, टुकुर टुकुर, वहीं तू तकते रह जाबो। हाँ तो एक बात कान खोल के तू सुन लियो फुलगिन्नी फुलगन्ना। हाँ सुनाई दो कालिया। हाँ तोहरे चलते ही जिंदगी खराब करेंगे, तोहरे चलते ही जिंदगी खराब करेंगे, वही डेटवे में हमहू बियाह करेंगे, वही डेटवे में हमहू बियाह करेंगे। तो चाहे कोर्ट मैरिज चाहे निकाह करेंगे, चाहे कोर्ट मैरिज चाहे निकाह करेंगे, वही डेटवे में हमहू बियाह करेंगे, वही डेटवे में हमहू बियाह करेंगे। अरे तो अब्बे, अब्बे कल्लू तोहार हम बनाए देब अब्बे इज्जतिया पनिया, अब्बे जान लियो अब्बे, हाँ। अब्बे, अब्बे ढकेलब जाबो, ई पिछवा पनिया में गिरबो झम से और तुरंत भगवान के यहाँ सिधार जाबो। का है गे बच्ची, का है गे, का है गे, का है गे? लाग गए, लाग गए तेरे बाप। का लाग गए, का लाग गए, का लाग गए? ओहो, गुस्सा लाग जाई और का लाग जाई? हाँ तो जाओ बियाह कइ लियो तू, जाओ बियाह कइ लियो। अब्बे देखो हम सोना थनवा ना पहुँची ना, तुहे जेलिए में ना कराई ना तो कइ लियो काओ। जौन तोहार माई बाटी दखिनहा, 5 लाख 7 लाख से कम नाई लेब। लेब हम रुपया, इहो जान लियो। अरे बाप, ई कौने चीज के लेबू? जौन हमार इतना दिन से तोहरे साथे चक्कर रहा। अरे फुलगेना, चुप, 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 ऐसन बात ना कहो रे। अरे बाप रे बाप, ई तो केउ कहूँ सुनिस नाहीं दादा। ई पहटुआ अटुआ सारे आए बाटे कुल गन्ना काटे। हाँ, लवेदुआ के खेतवा में। अरे दादा, कहूँ बड़की तिउराइन नाहीं सुनी। बाप रे बाप, नाहीं तो वो पूरा काम काज कइके पूरे गाँव में जाके बतावे जाती। अरे वो नाहीं जनते सोनहा, नरखोरिया, भानपुर और कुल जगह ही जाए जाए काज कइके, बाप रे बाप, वो तो मार के पूरा ढिंढोरा पीट डारती। अच्छा कल्लू, हम्मा वह दिना तू भैंसिया काहे नाहीं बैठाए रहो, काहे नाहीं बैठाए रहो, ई बताओ हमें। ओहो, देखो फुलगेना, दूसर के होत तो बैठाए ली, लेकिन तुहें हम नाहीं बैठाई। जानो, अब कहूँ भैंसिया हमार वह दिन चौंक औंक जात और भागे लागत और हाथ गोड़ तोहार टूट जात, हम तुहें बहुत मुहाइला जानी। ऐसन है कल्लू ना, तो बैठायो चाहे ना बैठायो, चूल्ही भाड़े में जाओ तू, ठीक बा? लेकिन ई बताओ तू हमें, दूसर के होत तो केका बैठाए लेते तू? इहे तोहरे लोग का शक्का करे का आदत नाई जात है, नाई जात है, ना जाई। ए हमार कहे के मतलब रहा, ढुरकुलिया हुए, नेनुआ हुए, पित्तवा हुए, मनियवा हुए, ई कुल हुआ त वनहरेन के कही थई। अब तुहें शक्का धई के चापे है, चापे है, मारी डारत है। अच्छा, एक बात सही सही तू बताओ, तू कहे काव चाहत रहो, कहे काव चाहत रहो? जब तोहरे मुंह से सही बात हुआ निकले हुआ थे ना, तब तू ऐसा है कुल मिलन के नाव गिनावे लागत हो। तू सही सही बताओ, कहे काव चाहत रहो, तबे कच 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 करे लागत हो तू। ई यार, तू हमसे मिले आए हो कि झगड़ा करे आए हो, ई बताओ पहिले। हाँ, नाहीं तो जब से आई हो तब से न हाल, न चाल, न बात, न चीत, कच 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 झगड़वे करे हो और दुनिया भर के शक्का करे हो। हाँ, नाहीं तो। शुरू के करिस हो, शुरू के करिस है? पहिले तू ही तो शुरू करे हो है, शुरू के करिस है झगड़वा? इतना देर से इंतजार करित बाटी, अब आई तो तुरंत कर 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 शुरू होइ गई। हाँ, नाहीं तो इहे मेहरारू के आदत नाहीं निक लागला हमें। ज्यादा दिमाग हमार खराब करियो ना कल्लू पल्लू, जानियो? हाँ, नाहीं तो अब्बे, अब्बे ही चढ़ी बैठब तुम्हें, अब्बे ही जान लियो। का खी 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 हंसत हो तब? का हंसत हो? हम हंसे थी बाटी, का थी कि अब्बे चढ़ी बैठब। तो हमें पटक देबू, तो तू तो गिर पड़बू। हाँ, चाहे जवन हुए, लेकिन तुम्हें पटक दिया भाई। आओ यार, बहुत झगड़ा लड़ाई होइ गए, आओ 2 मिनट आराम से बैठ के बतुआवा जाए। हाँ, नाहीं तो तुहूँ आवेलू तनके घरी झगड़ा करे लागेलू, ई नाहीं आओ तो कम से कम हाल चाल कल्लू पूछी, काव खायो, काव पियो, कैसन हयो, कैसन नाहीं हो, आओ तो तुरंते कर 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 हमरे मम्मी नाहीं झगड़ा करे लागत हो तू। कल्लू, ई के हुए? तू ई के का दोहराए हो मिले कत्ती? तै के हो रे, तै के हो? के हो तै, के हो? आ गए पूछत है। हो देखो, हमसे ही ऐंठत बा। तै के हो, पहिले ई बताओ। हम तो कल्लू से प्यार करीला, तै के हो, तै के हो, बताओ पहिले, बताओ, बताओ। तो हमहू तो प्यार करीला वनसे, हाँ? तै के हो, पहिले तै बताओ। आज तुहें हम छोड़ब नाहीं, आज हम मार के तुहें मरी जाबू। तू कैसे हमरे कल्लू से मिले आयु तू, कैसे आयु मिले? हाँ, तो तुहू का आज नाहीं छोड़ब हम, आज तोहरा बरबर नोच निपोरी डारब हम। हाँ, तू कैसे आयु कल्लू से, कैसे बात करी तू? हाय रे बाप, ई तो महाभारत चालू होई के दादा। ई आज हम गुलबिया गोहरइले नाहीं रहन मिले कत्ती, ई कहाँ से टपक पड़ी दादा? आय, हम तो फुलगेनवा का टाइम दे रहन, यका तो गोहरइले नाहीं रहन, कहूँ फुलगेनवा पता चल गए तो ई हमार बरवा नोच डारी। हे, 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 झगड़ा, झगड़ा ना करो, छोड़, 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 दोनों मिली छोड़। छोड़ दो कल्लू, छोड़ दो, छोड़ दो, अरे भतार काटो, हम छोड़ब नाहीं। ए, कैसे आई हमरे आशिक से मिले कत्ती, कैसे आई? ई काव सुनी था कल्लू? हाँ, काव सुनी था? ई किए हुए, ई किए हुए हमें बताई दियो। अरे हमार नाम गुलाबी बाय, गुलाबी बाय। हाँ, हम कल्लू से इतना दिन से प्यार करी बाटी, तू कैसे आई मिले? अब कल्लू के इर्द गिर्द तू कैसे आई मिले? हाँ, बताओ कैसे आई तू मिले? अरे भतरा काटो, प्यार तो हम करित बाटी, तू कैसे आई मिले? हाँ, कल्लू हमसे कुछ छोड़ ले, छीन के चला जाई, तेका हम मारी डारब, छोड़ब नाहीं। आज तोहार बराबर हम नोची डारब, छोड़ब नाहीं। छोड़ दो कल्लू, छोड़ दो, आज बीच में तू ना आओ, आज इनसे हम निपटी ली थे भतार काटो से। अरे बाप रे बाप, यह दुई जन के चक्कर में हम पिटाई जाई थे दादा। देखो कल्लू, तुहें आज एक फैसला करे के पड़ी, जान लियो, या तो ये या तो हम। हे राजा जी, एगो पून कइदा, अपने ही हाथे हमर खून कइदा। ए राजा जी, एगो पून कइदा, अपने ही हाथे हमर खून कइदा। अरे बिना सवतिया के रह न सकेला, दिन भर हमरा के झांसा में रखेला। अरे काटी के करेजवा तू सून कइदा, ए कल्लू जी एगो पून कइदा, हमरे सामने कल फुलगेनवा के खून कइदा, ए कल्लू जी एगो पून कइदा, हमरे सामने फुलगेनवा खून कइदा, हमरे सामने गुलबिया खून कइदा। आई गइल भतार काटो आज बिचवा में, नाहीं तो तुहें आज हम मंगी तोहरे बरवा हम बीन डारी। भतारा काटो। हमरे आशिक से। हाँ, तब मिलो तुहू, मिलो गौन तो हम कूच जा रहा तुहे, तुहे छोड़ब नाई हम। हट जाओ कल्लू, हट जाओ, हट जाओ, बिचवा में से हट जाओ, हट जाओ, आज यहीं फरियाई दीत बाटी हम। अच्छा जाओ गुलाबी, तू जाओ, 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 ऐसे जाओ। तू कहता तो चला जाई थी, ना ये तो ना आज भतार काटो के, ना हम इज्जत पानी कुल बनाई दी। तोसे प्यार करेली, तोसे प्यार करेली तो हम तू धोखा काहे दिहो, काहे दिहो, ऐसे काहे मिले आयो, काहे मिले कत्ती गोहरायो? अरे नाही यार फुलगेना, हम तुही से प्यार करीला। उ वैसे आई गई ही, वैसे हम प्यार वार नाई करीला। तू बात समझा करो। जाओ, तू हमार जिंदगी बर्बाद कर दियो। हाँ, हमसे मिलत रहे, ओकरे बाद में चोरी चोरी हमसे मिले, ओकरे बाद में वैसे के प्यार मोहब्बत करे लागे, हमार किस्मत फूट गई। अरे यार, रुओ गाओ ना, तू जाओ घरे, बाद में हम तुमसे मिलबै। हाँ, हम जाई घरे, तोने तू ओका बुलाई के होता से उसे इश्क लड़ाओ नहीं। अच्छा, तू जाओ घरे, जाओ बिहान तुमसे मिलब, जाओ। भैया, आज तो बच गए ई ससुरी, लेकिन कैसे आई गए बिना बुलाए? अब कहियो गोहराई रहता, टाइम से नाई आवत। आज कैसे दोनों आई के यक्के संगरिये भिड़ गई और लड़ गई था। अरे कहूँ पोल पट्टी नाई खुला, नाई तो हमार जौन बचा कुचा भाई बरवा, ये मेरे बीन डरती आज। चली भैया घरे, मम्मी अगोरत होई, नाई तो दादा हाथ गोड़ वहू टूटी। तो भैया कमेंट करे हैं सर्वेश पटेल जी और संदीप पटेल जी, लिखते हैं, हमारी मम्मी जी आपके वीडियो को देखे बिना खाना भी नहीं खाती है और सोती भी नहीं है बड़की जिज्जी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका कमेंट करे कत्ती। लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया। पीएम मनीष जी ने कमेंट किया है, बहुत बढ़िया वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका कमेंट करे कत्ती। कादिर शेख जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा है वीडियो बड़की जिज्जी, गाना बहुत अच्छा गाते हो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका कमेंट करे कत्ती कादिर शेख जी। आदर्श गुप्ता जी ने दिल्ली से कमेंट किया है, very nice video, very funny video लिखते हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। अमरावती जी ने कमेंट किया है, बड़की दीदी आपका वीडियो बहुत अच्छा है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, वेरी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। मीरा श्रीवास्तव ने बाराबंकी से कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत अच्छा लगा आप लोग का वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी। प्रिंस कुमार जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। तारिक रजा जी ने कमेंट किया है, बहुत मस्त कॉमेडी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। रेखा देवी ने कमेंट किया है, बहुत खूबसूरत वीडियो, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है, दखिनाहा को ऐसा नहीं करवाना चाहिए, बड़की जिज्जी को मरवाना नहीं चाहिए, बड़की जिज्जी भी कूट देगी तो उनको कल्लू भी कुछ नहीं करेगा। बहुत बहुत धन्यवाद भैया दिलदार अहमद जी, कमेंट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद। दयाराम लुधियाना से कमेंट करते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। राम तीरथ यादव जी कमेंट करते हैं बलरामपुर से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। मनोज कुमार यादव जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको। नंदिनी जी सरोज अमेठी से, गौरीगंज से लिखती हैं, जिज्जी वीडियो आपकी बहुत अच्छी है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। मोहम्मद रईस जी फैजाबाद से लिखते हैं, आप लोग का वीडियो बहुत ही अच्छा है। फुलगेना कल्लू का सॉन्ग बहुत अच्छा लगता है। बेवफाई का गाना कल्लू हमको बहुत सुनाए कल, बहुत अच्छा लगा। और भी अच्छा अच्छा गाना सुनाइए। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करे कत्ती। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं, आप लोग का गाना बहुत ही अच्छा लगता है। हम बिना देखे और सुने सोते नहीं है, खाते नहीं है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। राम अवतार जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको। दिनेश कुमार जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको। आराध्या बाहुबली जी अलीपुर से कमेंट किए हैं, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोग को। रामराज निषाद जी ने कमेंट किया है, बहुत बढ़िया कॉमेडी आप लोग का वीडियो हमको लगता है, बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।